अरे माई हो। अरे दादा हो। अरे भैया, ई तो लागत है सार चड्डिये गंदी होइ गई। अरे दादा। हुआ जाता भाई। अरे भैया, रहाइस ना बा यार, तू समझते नहीं। अरे दादा हो। तू सबे हियाँ हगे मूते जाता कि मरन पड़ी बा तोरे सब की। अरे हियाँ जब इतनी का भोलेनाथ, ये जन्म दे आ जाई, एम सुबेर सुबेर सारन के हगनौरी झाँकी हम, ओएम सारे के मच्छरव काटत बा। हाँ, इहो सफा बाटे, उ तो मान ले सफाई होई। आज रेट देते ही महंगा है सारन के। 5 रुपया से 10 रुपया होइ गया लैटरिन का और 10 रुपया होइ गया पेशाबे का। ई आज से रेट महंगा है, आवाई देता हूँ। अरे भैया, कहाँ हुआ दबाएगा बाटे, पहले हियाँ उबे। अरे लैटरिन बहुत तेज लगी है भाई, बहुत तेज दाबे जान लगा अब्बे से। का हम ये फोटो खिंचावन बैठा बाटे? थामे रहा तनी, बहुत तेज लाग है यार, का करी? पहले सुना। हाँ। अरे सुना तक हम टट्टी कर दिए यार। टट्टी कइ देबे, जाए कोई कोने खड़ा रहा। का रे रहा है? नहीं, सुना पहले। बतावा। 10 रुपया होइ गया लैटरिन के, 10 रुपया होइ गया पेशाब के, जानता काहे? सुनबे कि नाही? हाँ, सुनात है, बोला। रेट महंगाई के बा। अरे चोरान है तोहार रेटवा, गाँव भाड़ में हो जाए, पहले हगी तो। हग लेबे चला जाबे तो का करब हम? अरे एक दाव जाते भाई। अरे नहीं, पहले रुका। बतावा। 10 रुपया बा, बोला मंजूर है कि नहीं तोका? अरे मंजूर है भावा, मंजूर है, पहले हाँ, जा, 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 जा। आराम से करे। सारिन चढ़ के ही आए बाटे, मारे हैं एकदम भट्ठा कई दे हैं सारिन। तनी आराम आराम करा, मरबे मा सीट उट उड़ा देबे का, इतना चढ़े बाटे तू। सारिन गंधवाए यहाँ ही मारे हैं, नरक करे बाटे ने सबे। मजा आ गया भाई, बहुत पेट सफा हो गया, एकदम मजा आ गया। ठीक है, पैसवा निकाला। कौन पैसा? जो चढ़ के हुमा कह के आए बाटे हमारे यहाँ एकदम। अरे यार, पैसवा देखो, तका तोहरे लैटरिन रही। और जानते रही ये करबे सारे तू। मारे ही गंधवाए या खोपड़ी पे। अब रोज ऊपर किनारे हग लेब कहूँ, अब हम जाते ही, जय राम जी की। जा तू, आज के बाद देखाऊ न परबे तू। का आदमी का सारे खाई गया, मारे यहाँ गंधवाए यहाँ चढ़ के आ रही हैं। अरे कहाँ हुआ तू दाबे चला जाता लंगड़ी गोड़ खिंचाए। तो? हियाँ उबे कहाँ हुआ भागा? पैसवा देबे चला जाता हूँ। अरे यार भाई, ज्यादा बहुत तेज लाग गया है। का चढ़े बाटे? अरे 3 दिन के बटुरा है। हाँ, गंधवाए है, लेकिन पहले पैसा दे, तबे जाए दे। अरे, लौट के देत ही। एक मिले आई सारे से चूतिया बनाए के हमका चला गवा। अरे यार, हम चूतिया उतिया ना बनाओ, जाए दे यार, बहुत तेज नहीं तो बिना पैसा ना जाए दे, नहीं जाए कोई कोने खड़ा रहा। अरे जाए दे यार भैया, यार ना ओए हो जाई चड्ढी में। जाए कोई लाइन लगाओ, जाए चड्ढी में हो जाए, जाए जहाँ हो जाए। अरे जाए नहीं, खराब हो जाए, का मतलब है? खराब हो जाए तो 10 रुपये निकाला जा। लौट के देत ही ना। कहाँ तक न जाए, खड़ा रहा कोने। अरे जाए दे यार, बहुत तेज लागी। अरे कहाँ जाता है तू? जा, अच्छा आवा लौट के बताई तो। अरे सारे देख क्या ना मरब्या मार, दरवाजा रवाजा सब तोड़ डउब्या। तनी धीरेन दगावा। गंधवाए यहाँ सारन कानी का चढ़ के यहाँ दरवाजा सरवाजा तोड़िन डई। आह, मजा आई गयो, एकदम मजा आई गयो। मजा आई गयो, पैसवा दे तनी, हमहू के मजा आवे। डायरिया में लिख ले, बिहान दे देब। अरे कहाँ हुआ भागा जाता, पहले दरवाजवा बंद कर देबे, गंधवाए यहाँ। बंद कर देते भैया। अरे यहाँ नरक करी बाटे सारे। जात है फिर, हाँ? कहाँ जात बाटे लंगड़ी गोसी चाहे? घरे जात है यार। अरे यार, सारे हमारे उधार लिखत लिखत डायरी भर के। अरे कहाँ हुआ दादे चला? कहाँ जाम का भैया? तू चड्ढुआ अपने लुंगिया तो ना कहे मारे बाटे। अरे नहीं, बहुत जोर से लाग बा हमरे, जाए दाम का भैया। जाए ना देना, पहले हियाँ आवा तू। अरे हियाँ का आई है, 5 मिनट लगे बस, जाए दाम का, बेंदा बेम का। तू चला जावे त का हियाँ हम फोटो खिंचावे बैठा बाटे का? बोला। का लुंगिया पकड़े बाटे तू? बहुत जोर से लाग बा हमरे। लाग बा त सुना पहले। 10 रुपया रेट है लैटरिन के, 10 रुपया रेट है पेशाबे के। बोला। पहले हमका दे, दे, फिर दे, फिर हम। देई होई ना, पहले निखारा तो जा। ए, जा दे ना। दे दे तेरा, भाग अरे रे, यार, भाग। इनकन धवाए बाटे चल, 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 बच्चा, हम तो देखा था। कैसे ना चल पावत है? जा, जल्दी आया। ई हागा गंधवा आया तू। अरे तू हियाँ हगाए आए हा कि सारे बम फोड़े आए बाटे तू? मारे हा नरक करे, आवा सारे। आवा तो है ना, 15 रुपया जोड़े बताया। गंधवाए बाटे ही मैं। लैट्रिन का जनी कई दिन के भरे यहाँ सारे ना। आवा, 15 रुपया या ता लिख ले, आवा। लुंगी तो छोड़ के निकला था तू। हाँ, 3 दिन हो गया, जरा सफा हो गया है। जरा अब खाली हो गया जरा हम। यूं आज खाली कर दिया। शाम के आओ, फिर खाली कर फिर। शाम के नहीं, अबहीं खाली करा। अरे आओ, कि जाम ना करते भाग के। आओ जी, शाम की तक। कहा सब एक नाटक हो गया यार। नाटक का? अरे आओ कि शाम के हम। अच्छा निकरा ही गंधवाए बाटे मारे यार। दरवाजा सरवाजा सारे तोड़ दे। अरे माई हो। अरे दादा हो। अरे भैया, ई तो लागत है सार चड्डिये गंदी होई है। अरे दादा। आ जाता है भाई। अरे भैया, रहाइश ना भाई यार, तू समझते नहीं। अरे दादा हो। तू सबे हियाँ हगे मुते जाता कि मरन पड़ी बा तोरे सब की। अरे हियाँ जब इतनी तेल लगी है तो माई दादा सब याद आवत है। अरे भैया, ज्यादा यार। रेट 10 रुपया बढ़ गया, महंगाई हो गई बा। अरे यार, तू 10 रुपया ला, 20 रुपया ला, पहले हम 30 रुपया खाली हो जा भैया। बतावा, पहले तू जाबे को जाइए। अरे हमरे उनके में सब भाई खलिए ही हो जाए यार। तू कहाँ जाता है रहू, पैसवा देंगे कि नहीं? अरे सब देंगे यार, तू का चाहता, चड्ढिया में हो जाए अरे यार। भाई, जब चला जाई। अरे यार, हमका जाए देता, लगी गया हाथ, तू कहाँ था? अरे भैया, तू थाम ले यार, थोड़ी देर यार, हमका जाए दे यार। तो थोड़े खाए होता है यार, जा जल्दी आया खाली की के यार, अभी हम लखत रही सारे नहीं की। अरे। अरे यार, जल्दी अउबे यार, मर्दवा कहाँ चला गया है यार? आवा नाही सारे, ढक्कन खुल गया, चड्ढी उड्ढी गया, सब तेल ले। अरे, तनी देर थामे रहा, गंधवाए हा। अरे का डब्बा के ढक्कन आ जो लगा रही, थामे रही। तनी पहले चलाए होते ही नरक करे। पहले कैसे चलाई, जब लागे तब चला गयो, ऐसे ना। वाह, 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 खाली हुई, खाली। अरे खाली होई, हमारू तो खालिए होई देवे। हाँ। जल्दी निकलो भैया। सारू अब बम फोड़त है, हागत है। भाई। अरे साला, बहुत जोर लागत है। का हो गया भैया? अरे भैया, 3 दिन के बटोरिया खाली होइ गया भाई। खाली होइ गया? अरे भाई, पूछा मत, जौन मजा आए, एकदम सुख सुख मिला जाना। ना, मरबे तू सबे, हमार लैट्रिन उड़ाई देबे, इतना मेहनत से बनवाए बाटे। अरे तो 10-10 रुपये रेटवा तो बढ़ाए बाटे। लावा निकारा। का निकारी? इतनी देर का बैठ के निकारे हुआ? निकाले तो उतना देर से। अरे ओका ना कहती गंधौरिया। देखा, उहे लइ लिहा, उहे निकारे भाई, हमें ले कुछ आए भाई ना आए। पैसवा निकारबे 10 रुपया। अरे तो पैसे होत का, तू ही रहा का? अरे यार, छी। चला यहाँ, लिख लिहा वही में सब आपन। तब जितना आवत हाँ लिखौते बाटे नहीं है। मजा आ गया भाई करा यार। अरे चला, मजा आ गया, तुम्हें धई दे होते। चला आए हैं। निकाले है, ले ला भैया। जा सारे, तोहार से 15-15। हाँ, लिख दिया, लिख दिया, लिख दिया, 15 रुपया।